जानता है, बियाह ना करा है, माल पटौबे करब। ले, तोरे सामने, ले, तोरे सामने इज्जत ले, ले। अब ले, ले, ले। अरे राम, ए राम, सांस फूलत है के, एमे लड़किया सारे जौन है के एकदम पही पार होइ गए हैं, एकदम सारे जौन है आपन वाला सारे कुलिया सारे केवल घूम खाए ले, एक कढ़ैया सारे हगें जाए के बाद, और कुछ ना कह सकते हैं जिंदगी में, काम वाम कुछ ना। घास काटे के जौन है चार ठे गोरू बाटेन, हैं? चार ठे गोरू कहाँ से ले अइहें, अइहें कटवा, दूर सरवा चाहिए। सोए के उठिए कहिए, "ले आ रे माई, ले आ माई, एक गिलास दूध दे, पियब हम, ढकेल के मरब हम, जाब उफाई परब, घूमा है ना।" जान सारे लड़के चिए, सारे जौन है के मारे हैं, सारे वो कह दे हैं। का हो बाबू? हाँ बच्चा। यही का करता है? देखा था बच्चा, चार ठे गोरू बाटेन, लड़के सारे घूमत हन, कहूँ है दुआरे, कहूँ है दुआरे। उनका समझाई नाहीं पावत अपने बेटवा के, जाए दूसरे के दुआरे लाइन मारत हन। अरे छिनरा सार है भाई, किया बच्चा। बियाह शादी ना कइ पावत है। अबे कहाँ से कइ देई बच्चा, जब कमइहैं तब तो। जौन कमाई के रखे है। नहीं, कमाई के रखे तो कुल कइ देब, का करिहैं हमें? हमें ठेल देइहैं और गड्ढा में चला जाए। गड्ढा में चला जाए। उनके एक दिन जानता, उनके घरे ना, उनके घरे दू ठो आए रहे, दगानी कहाँ से। अरे सड़ुआइन उनकर आए रहे का? आए रहे ने, हाँ, जाए के लाइन रे, हमें बतावत है नहीं। जाए के ना लाइन मारत रहे। अब बतावा। अरे छिनरा है, सार उ छिनरा। हमहू देखत ना रहे। हाँ। उ तो एक दिन साइकिल से जात रहे, सिंघाड़ा मस्त लौटा रहे, जात रहे, तो दुआरवा देख सार कहूँ कूट जात है ना, हम खुश होई तब सार भागे, अरे, कूट जात है ना बने के, तब तो तहार नाम बदनाम होइ जाए। अरे बदनाम होइ जाए, ऐसे जिंदगी से मतलब मरना ही ठीक है भैया। तो बहुवंशे बरवंश, निर्वंशे निर्वंश। बतावा। अरे भाई, जौन है के बुढ़ाई जाए, घास काटता, बियाह कर लेता, पतोह आवत, एकदम कल्ले कल्ले खियावत, बढ़िया से रोटी नरम नरम, पोच पोच। भैया, पतोहिया जो हमार ना सुने, का करब, ए बच्चा। काहे ना सुने? आज जमाना में बहुत बा, पतोहियो ना सुनत है। तो खेद दिहा घरे से। उहे बुढ़िया, देखा, आज के जमाना में लड़के के सुधारे के एक उपाय बा, जाना, बियाह करा और तुरंत खेदा घरे से। ए बच्चा, सही बात है, लेकिन जब लेकिन देखा दे, तू ढील होइ गया है। जब केहू आवे तब तो करब, कैसे कैले बियाह वाला? अगर हमार बात मनता ना, पंडिते से मिलता, कि जान ओकर काम होइ जात उही लगते। अरे ले अउतन भैया, कौनो बलकू 100-200 रुपया तोका दऊ देब, ओकर बियाह कराए भैया, 1000-500 दे दे बाबू, कराए दे, जब यही सुधर जाए तो बतावत है भाई, केहू मिला ना रहा। एक बात बा लेकिन। ऐसन गुनिया भाई मिला ना रहा केहू। अगुए चापा जात हैं। अगुए चापा जात है ना, चापा जाए, हमरे लिए चापा जावत कौन बगत बाटे, थोड़ी देख लिए। हाँ, हाँ, बाबू, बियाह होइ जाए बच्चा जो नहीं ठीक कहता। हाँ? वही बहाने मऊ भौजी, भौजी एहसान, अरे भौजी, भौजी कहा जाए लगी। बियाहवा होइ जाए, जब भौजी, भौजी का आए, हमहू के मिले। अरे, का मांगे चाहता? अरे यार, बियाहवा होइ जाए, मिठाइया उठाइया, सोनवा। अरे, मिठाइया भी मिलबे करे, मिठाइया उठाइया कहाँ जाए? अगुआ है, कुछ देन देबे का हो जाए? तो देन देबे हम। हाँ, इहे कहत है तब। बियाहवा ना करा देबे, कहबे तो ओकर मेहरारू दे देब हम तोका। अरे, मेहरारू जिन दे, वो ऐसे दूसरे के मेहरारू लेके फरार होइ जात, तो देखत है। हाँ, तो वही तू लेके फरार होइ जाए ओकर मेहरारू। अरे, ऐसे करा तू हमको खुदे तब हमें कह देबे, तू खुद गलत अहा। देखा। अगुआ है, जौन जब सुना पहिले। कहत है, तोका जब कह दे, बच्चा हो, ओकर बियाह का तुमका मिठाई, केहू मांगत है मिठाई उठाई? अगुआ ओकर तो पहिले जौन है कि ऊ ओर से रहत है, इहू ओर से। अरे, बतावा ता, पता लाग माड़ो में बियाह बा, ओहर बिने जोथा के, दुआर के चार के, और मेहरारू लेके फरार होई, तब का सही करब? बात ना, ऊ तो फरार ना होए, हमारे गारंटी बतना, कौन भरोसा? हमार लड़के इतना बेकार ना आए बा। पूरा गाँव देखत है, ना, जितना तू छोड़े ना आए। हाँ। कब तक रहत है के? अरे, पता लाग बियाह कराए दे है और राती में लेके फरार होई, का करब? इज्जत तब तक रहत है बच्चा। अगुआ के नाका इतनी बड़ी जिंदगी में बच्चा बहुत बियाह कराए है। अगर अगुआ की इज्जत कब तक रहत है के? जब तक बियाह ना भरा। बियाह तो बहुत कराया, लेकिन अपने बेटवा के बियाह ना कराए पाए। बिटिया बेटवा के बियाह भैया दूसर के नहीं, अपने बिटिया बेटवा के काना ना कहा। काना ना कहा तो सही बात तो आ रहा है। सही बात है। अगुआ जौन है दूसरे के जाए, दूसरे घरे लाइन मारत बाटे। लाइन मार तो हम सही बात, लेकिन अगुआ ऐसे तोहई से बना था अगुआ भैया हो। हम अपने बेटवा के कहूँ लेके हेरब जौन है नून से अगुआ के मतलब जानता का है? लड़की दिखाई दे, अपनो जाए मजा मारे। अब चापा जाइत हम, मतलब का अगुआ रहे तू मजा मारबा, अगुआ दिखाई देत, अगुआ मजा मारे, हमहू बहुत बियाह कराए है, ये हाँ, देखत है बियाह कराए यार। तब आज बुढ़ाई दाएं जौन है कि हमें लागत कुल सिखाए दे हमें जान पाप, हमें जान बहुत कमाए ले बियाह कराए बच्चा हो। हमें लागत कुल सिखाए दे यार, तब जाए पुण्य होता है। चकरोटो जात रहत ना लड़की, लेकिन छोड़त ना बिना लाइन मारे, आँख मारत बतावा। हम जब पूछत हन का ना, कहा तो ओकरे आँखी बीमारी बतावा, इहो एक बहाना ढूंढ अरे ओकर भैया मार लड़के मुलमुलहा हबे की है। हाँ, हम जानत ही। मुलमुलहा है। तुहू अपन बखान करब अपने बेटवा के। अरे राम, मार लड़के मुलमुलहा है, हम जानत ही, आँख ओकर दब जात है के। दब जात। हाँ, बचपन से ओकर हम कहाँ ले कहे है। हाँ, लुके। कहाँ दवाई कराए ओकर बहुत पहले। बहुत। ई के। अच्छा। हम तो जौने कहूँ यार, अउ एक इत्तेफाक बाटे। हाँ। लड़किया रहे तो ओकर आँख कतई न दबे सारे के। हाँ, ए, और लड़की देख ले न, ओकर आँखिए दब जाते, एक भर भर दबे ऐसे। भर हम ये समझ ना पाए तो का बीमारी बा। हम एक जानत है बीमारी कहे बा। ओकर शादी हो जाए ना, कुल दुख दूर हो जाए और मेहरारू गड़िए मारे रहती चार लात। ना सही हो जाए, बताया बाबू तू। बच्चा करावा बाबू, जौन है के बाबू तोहार एहसान बहुत मनिहे बच्चा, जौन है बियाह कराए दे। हाँ, हम अंडमान निकोबार दिखाए अपने बेटवा के भाई। तब जानता कहाँ लिया जाए? रोज पार्क में लिया जाए। ओए लिया जाए भैया, तू पार्क कबो देखे यहाँ? बच्चा, हमें जमाना में कुछ रहबे न की। एक दिन सिंघरा में हम देखे रहे ना, एक दिन बैठा के लिया जात रहा, हम पूछे क्या कहा तहन, अरे रस की हेल्प मांगत रहे, अब बताओ हेल्प कर दे। का भैया कब आया है? का हो पिलावन दास? कब आया भैया? देखा, आ गया नहीं ना, जैसे ना। देख ले। बड़ी बेइज्जती होत बा कुल, बड़ी बेइज्जती होत बा। पेला तहा था? हाँ, घास ना काटे, बुढ़ाई दाए हम घास काटे। बियाह ना करा, इत माल पटौबे करब। माल पटौबे। ले, तोरे सामने, ले, तोरे सामने इज्जत ले, ले। अरे, अब ना ले, ले, ले। या तोरे करे का औकात ना रही। तो का फायदा किया है? सही बोले तोहरे भैया, तोहरे भैया ने देखा सही बोले ना। तू कब भाई का मार चढ़ावत रहा, हाँ? ये देखा? चढ़ावत रहा। महाराज जी, जब घूम देख ले। ए बाबूजी, बच्चा। बाबूजी। दूसरे के घे जाके लाइन मारते देखा। तो है। तोके का कहत रहलन? अरे जौन कहत रहा कुछ आधा से ज्यादा सहिए बा। सहिए बा। आधे से ज्यादा। अच्छा, की बात और बतावा? झूठ जौन बाटे का तू आज ले कौनो लड़की नीमन देखावले बाड़ा कि ना? हम नीमन उमन ना देखावले देख, बाटे। देख, देख। हम लड़की देखावले। हे बाबू। हम बाप, हम अगुआ बने हे बाबू, हे बाबू, हे बाबू। बियाह के वायद हम मान ले ले हे बाबू, देखा था, नीमन हेरत है, नीमन लड़की हेरत है, नीमन हेरबा जैसे लगा तो का बांस कोराई आई। ए भैया। चढ़ाई, चढ़ाई आई है। बुढ़ाई दाएं भैया, ए बाबा, नहीं भैया, ए, नहीं भैया, नहीं, छोड़। बस, बस, ये अगुआ कहाँ से बुला के लेके आया है, एक बताओ, ये बोला। अगुआ जो नहीं इनका संभलवा लिया, मार के इनका फायदे। जब तू मार नहीं, भाई, छोड़ दे, छोड़ दे। अरे, अरे, मोरे राम रे। देख लेता है। अरे। अब तू बियाह जिन करावा, हम लड़की लेके भाग जाते हैं। जाता ही हम, रात कहाँ जाता है? घसिया ले चला, ए बच्चा। घसिया ले चला, बुढ़ाई जहाँ परेशान जिन करा बाप के। तो तोहार मजा रहे। बाप के बुढ़ाई जहाँ परेशान जिन करा, ये बच्चा घास ले चला, वहीं बाटे भैंस लगावे के बा। हम का कहे, तू अपन लगाउबा। हाँ, अपन फिर ले जा, जौन है के राम आधार के डेयरी अब जौन है के 10 लीटर दे दिया, पैसा ले लिया, कुछ लेते आ, चाहे चंपरा संपरा, सांस फूलत बे बच्चा। कुछ जानते हैं? हाँ, सांस फूलत बाटे, राम आधार डेयरी दे दिया 10 लीटर दूध और कुछ तहूँ खाए ले और दारू फारू ना पिए, ए भैया, ठीक है? हमें चंपरास लेते आए और लेते आए। कहत रहन, पहले को बताओ, के कहत रहन, तो रुपये अरे, पिए रहे? कहत रहा है के, हाँ। जाए दे ओकर जे दारू फारू जिन पिए, गंदी बात है, ये बच्चे जानते हैं? हाँ। बुढ़ाई जाए, ना तो ये सांस वांस फूले। बाबू, हाँ बच्चा। ये के आपन पकड़ के रखे हैं। बच्चा, ये पकड़ के रखे रही तो बुढ़ाई दाएं समझ लेते, ये सहारा बात है। ए बचवा। चला, हमके कौनो पकड़ दे। चला, ए। कुकुर सुकुर तो ना चला। हेलो दोस्तों, आप सबको यह कॉमेडी वीडियो कैसा लगा दोस्तों, प्यारा सा कमेंट कीजिए। और दोस्तों, हमारे चैनल का नाम है मनीष कॉमेडी शो। यही हमारे मतलब दादा भाई बने, दादा बने थे और ये मतलब बेटा बने थे उनके, और मतलब हमें घर के बगल का बना था। एक बात और ध्यान से सुनिएगा, जो हम लोग अभी कॉमेडी किए थे, कॉमेडी का उत्तर निघ उत्तर यही है और ये बाप जी हैं, तो खासकर हमारे यूपी बिहार में ऐसा होता है, बच्चे भाग जाते हैं। प्लीज एक लाइक, एक सब्सक्राइब, एक कमेंट जरूर करें और इनकी पगड़ी को ऊंचा से नीचे ले आकर डाल दें इसमें। तो जैसे सम्मान होता है ना, यूपी बिहार में क्या होता है, जब मतलब सब लोग बड़े हो जाते हैं तो शादी नहीं होता, तो बोलते हैं, "और फलाने का बिटवा यहाँ पे जाके मतलब कर रहा है कि उनके घर में उनका बिटिया, उनका लड़की देख रहा है।" तो दोस्तों, इसी उद्देश्य पे हम लोग वीडियो बनाते हैं। वीडियो पसंद, वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब करिए। दोस्तों, चैनल का नाम है मनीष कॉमेडी शो। चलिए दोस्तों, अगले कॉमेडी वीडियो में फिर मिलेंगे। बाय। Bye bye.